हे। हाँ, हे, हे। बापा के सामने बैठा हो तुम। हाँ? खड़ा हो। बैठ। बापा के सामने खड़ा हो तुम, बैठ जल्दी यहाँ। अरे बप्पा, तू का करत हो? खड़ा होत है तो मारत हो, बैठित है तो मारत हो। बप्पा से जुबान लड़ावत हो, बैठ। ऐसे तैसे। का बा तुमका? तुम काहे मुंह लटकाए बैठा हो? कुछ ना है, तुम ना समझिए बप्पा। मुन्ना, बात ऐसा है कि तुम आपन हमें बात समझो, बात। ठीक है, बता दो तनी खुल के का बात है। अरे नाहीं बप्पा, आप गुस्साइ जाबो। अरे नाहीं मुन्ना, रिसियाबे ना, हम तोहार दोस्त होई एक तरफ से। हम एकदम लंगोटिया यार समझो, वो वाला यार जो साथे सुसु का पेंच लड़ावा जाते ना। हाँ, वाए वाला यार समझो ना, गुस्सा में बताओ जल्दी। अरे नाहीं बप्पा, आप गुस्साइ जाबो। का रहे हो? गुस्सा जाबे? कहीं से ना गुस्सा आवा, भागा नहीं के बतावत काहे नहीं हो? बताओ जल्दी। बतावत नहीं है अम्मा। ठीक है बप्पा, नाहीं बातू तो बता दे रहे हैं। हाँ, बताओ, एकदम चड्डी वाला दोस्त समझ के बता दो जल्दी से। अरे यार, का बताएं, जिंदगी में बहुत टेंशन है। तुमका कौने बात का टेंशन भाई? तोहार तो मेहरारू लड़का नहीं है। अरे यार, का बताई, भौजी तोहार रिसियाइ गई, एप्पल के फोन मांगत ही। हाँ? बहुत टेंशन होइगा, का करी? मुन्ना, तनी खड़ा हुआ, तनी खड़ा हुआ, खड़ा। हाँ। खड़ा, इधर आओ। हाँ। खड़ा हो। चड्ढी हमरे बैठक पहिना था तू। आ भौजी पटइबो, हाँ? अतना हिम्मत तो है रे, शकल तो गोबर नहीं आई था तो। क्या ताकि तू का? सॉरी भाई, इतना तो चलता है। हाँ, अच्छा, तनी दूर हटो तनी। हाँ, वह देखो तनी। भाई ना, बप्पा बोलो, बप्पा। सॉरी पप्पा। पप्पा जी बोलो। जी पप्पा। आजा, आजा। जी आगे ना जी, पीछे लगाओ। जी पप्पा जी। हाँ, इधर आओ, आगे आओ बच्चा। हाँ, आगे आओ, आगे तनी। कत्ता बड़े चिराई है, वाह देखो। दो बार जी काहे लगायो तू? यक्का बार जी लगावे का। सॉरी पप्पा जी। हाँ, अब जाने हो, अब निकलो यहाँ। मोर दाना सिखाए।